अरे, देखत हियो रेखा, केतना बढ़िया मॉल खुल गया अपने ही बगल में, बहुत अच्छा बा। देखो, महाबचत, पर्सनल केयर, हर चीज के देखो अलग अलग डिस्प्ले बा। अब जवन सामान चाही तवन सामान ले लीन जाई हमरे लोगन। सही कहत ही दिव्या, ई बतिया तो एकदम सही बा। हमहू खुदे सोचेन कि देखो नया नया खुला बा, चला देखी थे, देखी आवा जाए, केतना छूट बा, केतना हम लोगन के कम से कम बचत होई, 10 रुपया, 20 रुपया तो एक एक हर चीज में बा। पता है कि ये मन कहत बा केतना सामान खरीद लीन जाए, और बड़ा नीको लागत बा, एकदम साफ सुथरा, नीट एंड क्लीन बा। हम तो चलत हई अपन पर्सनल केयर के ज्यादा सामान खरीदे बा। हमें ब्यूटी प्रोडक्ट भाई बहुत ज्यादा पसंद बा। और देखो कंपनी बा, पता है, हर चीज ब्रांडेड बा। हम तो लक्मी वाला लिपस्टिक खरीदे पहले अपना करती और बाकी चीज तो बाद में। नहीं, हमें तो घरेलू चीज ज्यादा खरीदे बा भाई, नमकीन, बिस्किट, हमार खाए पिए में थोड़ा इंटरेस्ट ज्यादा बा, लेकिन हर चीज देखो कंपनी बा, बहुत बढ़िया बा, अच्छा है। हमें लोग के कहाँ दसे कदम के दूरी बा, बहुत बढ़िया खुल गई मॉल। ई मॉल नहीं, मार्ट हो, मार्ट। एमा देखो हर सामान, ए टू जेड हर सामान बा। अपने आरी बगली हम तो सबका बताए देब कि आए के यहीं से सामान लियो। ई छोट छोट दुकान जाओ, कहूँ एक ठो शैम्पू खरीदो, तो एक ठो साबुन खरीदो, एक ठो दाल खरीदो, एक ठो चीनी खरीदो। ऐसे तो बहुत अच्छा बा ना, कम से कम अपने बगली में इतना बड़ा मार्ट खुली है। सही कहत हो, एकदम सही। हम तो अपने घर में सबका बताए देब, अपने बहिन वहिन के नैहर वहिन सबका बताए देब कि भाई जेका सामान चाही पैसा ऑनलाइन ट्रांसफर करो, हम यहीं से सामान भेज देब। काहे सस्तो बहुत बा, बहुत सुंदर सुंदर, बहुत सस्ता सामान और हर सामान ब्रांडेड है। भैया एक मिनट यहाँ आवे तो, ये सामान में कितना छूट बा और कितने के बाई, तनिका बतावे तो। तिनक तिनक तिन तिन्ना।